हाँ गंगू। कहाँ जात बाटू यार तू? जाते कार पोछे। कार पोछे? अउ का? कब तू करवा लेहा, एका बतावा? कार होइ 3 महीना। 3 महीना? और का? अबे 10 दिन पहिले देखे रहे तू साइकिल से जात रहा है। साइकिल से जात है, 3 महीना होइ गया ना, ओका रखे रही। होइ सका, सही बात है, तो वो गाड़िया में तेलवा न रहा हुआ है ना। टंकी फुल रहा था। टंकी फुल रहे त बताओ, साइकिल से का करे जाबे? साइकिल से जाई तो ऐसे। अच्छा, साइकिल से तोरे शौक लाग। देखा, पहले सुन ला। हाँ। जे बेइज्जती करत ना, कुछ नाहीं बोलित, बाद में इज्जत बनाई थी। नाहीं तो यार भैया यार, तोसे एक काम है यार, बेइज्जती तो है ना करब। कहत ही यार, हमहू के लिया चलते यार, तई टहरा उहरा देते। कार कबो देखी है? नहीं यार भैया, का बात करता, 2-3 साल भवा, एक ही समय बगली, घरे के बगली जात रही, देखे रहे, हाँ। कबो ओका छोए हा लगे से ऐसे? छोए ना है तो का जानता, देखे ना है क्या? छोए ना है ना? नहीं, छोए ना है यार। तब लिया ना जाब हम। अरे यार भैया यार, लिया चला यार। नहीं यार। गाड़ी पोछे जाता का? हाँ। बहुत साफ कपड़ा लेहे यार, रख ले, रख। अबे आजे निकारे। हाँ, वो तो हम जानते हैं, बहुत साफ है, आजे निकारे। हाँ। पता ना तोरे पास सही से गाड़िया वहा कि झूठिन के बतावत है। चाबी देखा, चाबी तोका दिखावा। चाबी। ये देखा चाबी, दूरी से देखा, छुआ जिन। ई गाड़ी के चाबी है। और का? ऐसे न हमरे साइकिल लागत बे चाबी। तोका का पता, तू सार बैल हा। देखा पहले। नहीं बे, हम बैल कहाँ आटी, हम मनई आटी, हाँ। हाँ। का, अच्छा, यार लिया चला यार भैया, हमहू के यार। लिया ना जाबे यार। चला, कुछ हमका खवाए देहा आराम से, का करे के है, तोरे साथे चला, चला। उल्टा दाँव तोका हम गाड़ी से लियाऊ जा, तोका खियउबो करब। उल्टा दाँव नाही, हम जौन कहत है, हमका लिया चला आराम से, आज हमका खवाए दे, 2-4 साल बाद हम तोका खवाए देब। नाही, आज तू हमका खवाए दे, 5 साल बाद तोका हम खवाए देब। अरे यार, तू तो बड़ा होशियार यहाँ है, बतावत यहाँ, इनका हम अबहीं खवाए, हमका 4 साल बाद, 5 साल बाद खवइहैं। तो तू होशियार नाही है? केथा हम होशियार है यहाँ? तू कहा था 3-4 साल बाद खवाउबे, तू होशियार नाही है? यार, हम का सोचत ही यार, चलिए अपन साइकिलिया बेच दी का? हाँ, बेच डावा। बेच के तोका खवाए देब आराम से, वैसे हमका लेकिन टहरा दे, हाँ। टहराउब यार तोका बहुत दूर दूर तक। चला ठीक है, टहरउबे पक्की बात है। हाँ। चला ठीक है, अब फिर हमका लिया चला, आओ साइकिल बेचब तो तोका आराम से खवाओ। नाही तो साइकिल बेच, फिर बेचबे ना? हाँ यार, चला ठीक है। बात है, बेचब यार। का हो? हाँ। इहे गड़िया आटे यार। अउ का? ई तो एकदम पुरान पुरान लागत किया है यार। नई आ। नई गाड़िया। अउ का? तू तो कह रहे कार रही, कार जैसे तो हमका मन दिखाता। कार है यार। कार आटे ई। अउ का? ये यार एकदम पुरान लागत किया है यार। रुका बैठ चेक करी। भाई जा देख ले, कबो, पहले ही बता, कबो देखे रहे हा? देखे रहे यार, लेकिन ऐसे कह दे, कबो देखे रहे? देखे यही, लेकिन यार बैठा ना है। बैठा ना रहे। चला आज हमारे यार बैठ ले जा। चला ठीक है, का कहते ही चला फिर टहरावा यार जल्दी से। टहरा दी। चला ड्राइवर यार, चल। पागल है का? का भाई यार? पहले पैसा, पैसा दिखाओ, पैसा। का यार, हुआं बात कर रहा कि बिरयानी खवाए दे यार, हो जाए काम। तो बिरयानी खवाओ, पैसो हो चाहे बिरयानी खवाओ। यार, फिर तू वह बात करे, तू देखा था एकदम पुरान पुरान गाड़ी ना, सब है। एकदम हमको पुराना देखात है यार कुल से। हाँ, अब देखा तोरे हिसाबे पुराना है, हमरे हिसाबे नहीं। अब तोका हम बताई, हाँ। ना खा, बिरयानी तोका खवा दी भाई। हाँ। 2 लाख के गाड़ी बेच दऊ भाई, ई गाड़ी ही बेच दऊ। अरे यार, गाड़ी एक नंबर की बात बोले यार। गाड़िया बेच दऊ भाई। हाँ। ओकरे बाद उहाँ चलब ढाबा पे खाए होई की। हाँ। ओकरे बाद सालन के पैसा वैसा दे, ट्रेन से लौट गया हो। कहिए, हाँ यार। कहिए गाड़िया का हो, कहिए गाड़िया का हो, गाड़ी रोए रोए, कह दे रोए रोए लागे होए, कहे छोड़ उठा ले गए, चाबी उबी फेंक दी तोड़ तार की। हाँ यार, तू एक नंबर के बात बोले यार। बेच डाई ना। लेकिन तोरे बाबू यार, तुका लतियावे ना यार। के एक दिन मार गए, ओके बाद शांत हो जाइए यार। हाँ, भी हो तो बात सही बोलता। इहै बात सही बोलता, हम मजाक करते, तू हाँ हाँ मिलाए, हाँ, हम भेज दई। हाँ। हम तो यार इतना खुश होइ गए रहे यार। खुश होइ गए रहे, अपने घर की चीजिए बेचा। तू यार अच्छी से बात कर। बहुत होशियार होइ गया था। खराब कर दिया एकदम से। तो यार फिर का ऐसे झूठे झूठ के बतावे लागे? सही में बेच दई, तो कह दे बेच दऊ। बेच दिया हमारे यार, तू ऐसो देखा था, भंगार गया है, का करब्या तू? जा तो फिर भंगार गया तो ऐसे घुमाऊ ना लिया जा। फिर यार बात करे, देखा भाई, हम तो एक बात साफ साफ बताते। हाँ। सब कुछ बोला करा, ये झूठ काहे बोलता है कि मीटर अंदर रखे है? अब भाई फिर मार देब, अब जान ला, हमार मूड खराब होता। यार समझावा ना कि मीटरवा कहाँ बा? मीटर तोका बताते तो आन्हर रहा। यार हमका लगा तोरे टंकी में तेल ओल है ना यार, तू वही तब ऐसे बात करत। हाँ। अच्छा, ई बता बे। हाँ। टंकी में तेल ना तो दुकान तारा बिना लिया का आइटम? कहाँ तू लियाई ना आवत रहे, तो हम कहे यार चला बिरयानी खवाओ, तब लिया आया, बतावत हूँ। जा, जा, हम तोका बिरयानी खाब ना तोका लियाई जा, चला, जा, अच्छा, जा। हमका लिया चला जा ना। पहले हमार गड़िया पहुँचबे। हाँ तो, हाँ तो, हाँ तो, हाँ तो, थोड़ा ज्यादा बिहान पहुँच ले हुए। अरे, अब वहीं पहुँचबे की? यार भैया यार, जैसे ना पूछित काम चले यार। जा रे फिर जाने, भियान लिया जा तोका जाने। नहीं भैया, नहीं। पोछा जल्दी। हाँ, फिर सही में पोछे के पड़े। अउ का झूठ नहीं? जल्दी जल्दी पोछा, जल्दी जल्दी। टायर वायर एकदम चमक गया है। का भैया, टायर इतना गंदा है, कैसे चमके? हथवा से। का भैया, ये टायर है, कैसे टायर कहा थी? अउ का? अरे यार, तो हमका ट्यूब जनात है। ट्यूब ना बा, वो असल में जानता कौन टायर? ई टायर आ, एक ही ट्यूबलेस के टायर आवत है। हमका तो नहीं लागत आज तोरे पास गाड़ी हुआ है, ट्यूबलेस के टायर की एका का बोलते हैं? टायर आ। ई टायर या टायर ना वा। का बाटे? टायर या टायर। ई टायर का होत बे? अरे यार, हम सुने रहे, हमको मालूम ना है, तो पहली बार जान ला कि हम गाड़ी में बैठे जाते ही। अब का करी, चाबी उबी ली ना। हाँ यार, लेकिन चाबिया दिखाए तो रहा यार। एक काम कर, चला टहरावे लिया, चला यार, हम यार। टहरावा तुरंत लिया चली, बहुत होशियार है। देर होत या, हमका समझा करा जाए। हाँ यार, पर समझा हो जात है। चला बैठा फिर जाना। हमका बिजनेस करी, बहुत बड़ा बिजनेस है हमरे पास। बैठा फिर, बैठा। यही तुम्हारा बिजनेस हुआ, हमका रोज हमारा संझा ज्ञान दे, राते में काम होत है। हाँ, बैठा। मेन चीज का है, तोका बता। बैठा। तोका बता, केहू बताए जी। हाँ। हम रतिया में जानते कौन काम करी जानते? हाँ। रतिया में जाए जाए डाका डाई थी। अरे। हाँ, लिया चला यार। तू चले क्या है? हाँ यार, एक ही व्यापारी, एका देखा। झुक शामिल कर लीन जाए का, वहीं डकवा डाल। नाही, परिसार बहुत हरामी है। काम है तो का? हमका चले का है गाड़ी से घूमे। गाड़ी से घूमे चले क्या है? मतलब तू गाड़ी हमार देखे तो गाड़ी चला जावे। बतावा का काम है गाड़ी हमरे है, बतावा। चले घूमे। क्या बात करता है यार, बतावा। हम ना। तो का जानते हैं? गाड़ी से लिया चलब। गाड़ी हमारा है यार, चाहे जितना दूर चलबे, कोनो दिक्कत ना है। हाँ। लेकिन एक काम करे के पड़ी, कुछ पैसे वैसे ली ना है? पैसे दे ले, पैसे कमी ना, नेता के बिटवा है ये। कौन नेता से? बहुत बड़ा नेता है, देखा था। पहले ही बताओ यार। हमें ई गांधी जी छपा है, लागत है कब से ये नोटी में आई केन बे? पता नहीं भी, ई फाटी उठी है। नोटिया में तो ताजमहल रहत रहन ला बे। तू लेबे जी कह जा। कहाँ ते घुमा नहीं भैया, ई कहीं पैसवा लीना है, इतने में कहाँ काम हुई? कुछ नहीं यार, साइकिल बेचबे हो? हाँ, साइकिलियो बेचबे। साइकिल बेच के चला, तोका बिरयानी खवा ली। रुका यार, तई। हाँ, चला। तई रुका। एक ही तई लखा। अरे, तू बहुत नीक लागत या, इनका देखे बहुत नीक लागे, इनके ओठ ओठ देखे बहुत नीक लागत या यार। हाँ यार, एकदम यार। अरे वाह। अरे छोड़ा यार, उससे का मतलब है, अपने से मतलब है पैसा से। हाँ यार। मुर आवत है किनरवा। एका कहत ही, एका बिरयानी उरियानी खा ले हुए। का काम करे हो सारे को रस्तों में छोड़ दे हुए, अपने को बता दे हुए कि आवत है बिला वाले से। जब खाना वाना चपका खा ले हुए, ओकरे बाद और सारे गठिया ले, गाड़ियों में धइ ले, ठीक? आराम से का काम करा जाए, एका कह दिन जाए, आवत है, अपने दुनो गाड़ी बैठे हुए, सीधा गाड़ी ढंगनावत लेके चला आए हुए, ठीक? आ इनका वहीं छोड़ दे हुए। हाँ यार। आवा पहले बात ये कह ली सार, और वो कुछ लेबा? हाँ। कहो, साइकिल के अलावा और कुछ ली ना, हाँ? हाँ, मोबाइल ले या 50,000 का। यार, तनी देखी मोबाइल। मोबाइल ई सारे एप्पल का ना बा। तब? ई आईफोन आ। रुका तनी देखी तो, एक आईफोन का क्वालिटी। हमार फोन ना बाटे, आया बताओ तो। रुका भैया, आईफोनवा देखी तो। बक सारे। रुका, पहले एक क्वालिटी देखी। सारे आईफोन में पहले सुन बे, पहले रुका। चला बैंक के बेचवा दे। अगर 1 लाख का बिचार के देबे, 50,000 के बिचार, 25-25 हजार बांट ले, 50,000 के सब खा लियो। रुका देखी एक कैमरा वैमरा। अरे भैया, जोन क्लियर कैमरा नहीं भैया, ले, ले, जाने अलग खा। ले लो मोबाइल तो है, बेचवाओ लेकिन। बेचवाओ। मोबाइल के ना बेचे दे यार। वाह, फिर जा रे, जाबे नहीं करिए। चल आवा, चला जाए। रुकबे यार पर। अरे यार, दे। रुको, तई रुकबे। बतावा। एक आँखियो हम देखे, एक आँखी में काजल लगा है, एक आँखी में काजल ही ना आया है। हाँ यार। तई बहलवा वो देखा पहले। हम देख ली, देख ली। अरे यार, कजरवा उधर कहाँ सीखे यार, हम और लगवा दे, हाँ? अरे कल बियाह करवाए यार, वो करवनिया ने लगा दी। ये भाई, ये गेटवा ना बंद होता है यार। पहले रुक, तू सारे हियाँ गोड़ रखे यार, पहले एक ही देखा जानता है। हाँ, कहा था बियाह यार। उतर बे तू का, पहले रुका, पहले उतरा। देखा पहले जानता है। हाँ। कहा था कल बियाह करे चलुआइनिया ले लगा दी। आवा यार पहले तू। अरे कहा था, कहा था कल बियाह करे चलुआइनिया रे लगा दी। अरे छोड़ा जान, तो उनका कहा ही दे, वो पागल है, उनसे अपने से पैसा से मतलब है। चल आवा, बैठा, बैठा भैया, बैठा। साइकिलिया? साइकिलिया यहीं रख दे, बेच दो। साइकिलिया रख दे, का बाद बेचे, मोबाइलिया ली ना आवा। मोबाइलिया ना बेचा, साइकिलिया बेचा। अरे यार, मुन्ना यार, तू आवा, स्टार्ट करा गाड़िया यार। पर यार भैया, हम गाड़िया ही ना चला पाई। हाँ, मजाक कर यार तू। आवा, आवा। हम घुमावा, जितना खाबे उतना खियाओ, मोबाइलो बेच दो। पर यार भैया, हम तो गाड़िया ही ना चला पाई, तोका बैठा ले। फिर यार, का, तू का करे बुलाए ले, ना चलाए पावत तो। कभी पहले ही बताओ, एक काम बोला कि अपने आप से आए। भाग ये, भाग, भाग ये, भाग। अब पहले तय बता, उ भाग देना, ओका जानबूझ के हम भगाए ताकि तोका सारे लतिया एक बार। काहे? पहले बात सुन, गाड़ी ना चला, तू का करे इतना वहाँ समय बेकार करे इतनी देर से? अरे भैया, अब जिन मारा जाए थे। एक गाड़ी स्टार्ट कर, पहले चेक कर। अरे भैया, हम चलाए ना तो पता लग, गड़हिया गड़हे में कुदाई दी तू। पहले तो का ना बताए पाऊ, गाड़ी चलावे ना आते, इतनी देर से कब से हम का लालच देत, आप गाड़ी उड़ी पोछवा ले। एक ही लेखा, हाँ। अगर पहले बता दी तो हमार गाड़ियो ना पहुँच पाई, हम संझा तक पहुँचे तो कब जाए, बराते हमका जाए का है। मतलब बराते तोहका जाए के रहन। तोहका देखा पहले, तोरे सामने बहाना मारते कि हमका चलाई ना पाई। अकेल रही ना, बराते जाके भाई अकेल जाब, गाना वाना बजा के एसी एसी चलाई। पागल राम, तू मतलब हमका ना लिया जौन यहाँ। अरे जानता हूँ, मत तिलवा ही ना नहीं, आना। हम बैठ के जाब, हम बैठ के ऊपर चढ़ जाब अगर हमका ना लिया चलबे तो। नहाए वहाए लेबे तब। जाब भाई, अगर हमार पहले छोड़ हमार सारी गाड़ी, नहाए वहाए लेबे तब लिया चला बा। अरे अबे हम नहाए कउबे भे घरे से, अब तई देखी, तई देखी। चला स्टार्ट करे। गंधाता। चला। ई दारू पिए है। स्टार्ट करा यार भाई। यार हम चलाई ना पाई ते का। दा चेक तो कैले। चेक यार। कैली, रुका रहा, अच्छा। चेक कैली, चेक कैली। बंद करिए। बंद करा। यार एका हम चलाई ना पाई, कहा तही तो। रुका, अच्छा चेक कैली। अरे का करे के हंडिलिये घुमावे क्या, का करे? अरे हंडिलिया घुमावे, बाबू तोरे गेरवा लगाइए ना। गेरवा हम लगा दे। अरे पागल आ का, उड़ जाए। अरे यार हवाई जहाज ना बाटे। पेट्रोल गाड़ी है। का भाव? गेर लगवाना आते का? यार, ये तो यार झांखर ही है। मतलब यार, नई गाड़ी तू बतावता, कहता झांखर क्या है? ये यार भैया, हाँ। रुका रहा। बस एसी ज्यादा कटती न, लॉक होई है, लॉक होई है। हाँ, चला, आवा, तू उतर आवा। आवाज में अरे चला जा ना, कहाँ से रहे, कहाँ से चलाए नहीं पाई। गाड़ी वही पुछवाए के रहू, कहाँ कहाँ की गाड़ी चला रहा है। बस, वो बंद कर। ये भैया, ये खोलो भैया, खोलो। हमका दिखा देबा। निकले ना, निकले ना। नाटक करबू। नहीं। और नाटक कर। नहीं, नहीं। हमका नहीं, नहीं, अगर जो नहीं खोला। निकल। निकल। पिलाई की तरह। आवा, चला जा। आवा, अब तू हम ना करब।